सब्सक्राइब कीजिए बेवजह.com यूट्यूब चैनल को और बजाइए इस घंटे को, जिससे कि आप देख सकें हमारी वीडियो सबसे पहले। ए माई, तो घंटवे नाई, ई के खोल लइगा कुला? इतना दलिद्र परा है संसार में, अन्य पूर करो। ए माई, लेकिन हमरो सुनो, हमरो सुनो, हम बहुत तकलीफ में हन, एका जान लियो। 400 रुपये के जुगाड़ कौनो मेर कराए दियो। अगर 400 को जुगाड़ न भयो तो बुढ़िया मार डारे, जो जान के कहूँ कि मेला में खर्च कइ आएन। अरे, ई तो हमें बझाए लिहिन सब, प्रेमचंद, रामचंद, मुन्ना सर्वियर। कहिन, "चलो बाबा लइका चलो मेला में, तुहें खवाई पियाई, घुमाई टहराई।" लेकिन ई तो हमरे जो का विपत कइ दिहिन, का बताई। अरे, ये सब मेला लइके चला गए, सारा पैसा हमार खर्चा होइ गए। हे माई, कुछ जुगाड़ कराओ, जुगाड़ कराओ माई, नाहीं तो बड़ी विपत होइ जाए। बाबा। हाँ, खेलावन, का है? यह का करत हो? बड़ा तकलीफ में देखात हो, का बात है? अरे, बात का बताई, हम बहुत परेशान हैं बच्चा, हो तुमसे बताई। हम तो बाझ गए नी लौंडन के चक्कर में, बहुत बुरे बाझ गए न हम। तोहार लड़का पैसा वैसा भेजे हैं कि नाहीं हो? अरे, अबहीं कहाँ, कहे रहन तब कहिन कि अबहीं मिलबे न कीन है, ई है, वो है। हम तो सोचन ना आई गयो तो कौन पता तुहीं कुछ हमार मदद करो। अरे, बुढ़िया मार डारी हम हो, केहू कहो ना, तुमसे बताए देते हैं। नाहीं बाबा, हम का? अरे, हम कुल लइके चला गए मेला में, वही दिन कहिन चलो बाबा तुम्हें खवाई टहराई, छपिया मंदिर दिखाई। अब तो हमरे जीव के बड़ी विपत होई गई। मंदिर तो हमें नीक लाग भैया, लेकिन मंदिर नीक लागत लागत ओकरे पहिले मारिन सब हमार हाल खराब कइ दीन। 400 रुपया धरे रहेन, अब काऊ कही धरे तो रहेन चोरवाए, लेकिन बुढ़िया जान गए, बताए दिस बुधई के पुतवा सार। अब बुधई के पूत बताए दिहिन कि बाबा पैसा धरे है 400। मने आज ही चोरवा के धरे रहो का? अरे, अब हमार जो बहुत ऊक बेग भा है, अब हमरे कुछ समझ में, अब घरे जाए के मन हमार नाय कहत बा, यह समय माई से वही है, मनाइन तनाइन है, कौनो में जुगाड़ कइ देती। जब 400 के जुगाड़ होइ जाए, तब तो हम जाए पाइब घरे, नाय हम घरे न जाए पाइब। बहुत परेशान बाटी हम, हम चला गए मेला, हमरे जीव के विपत होई गए। एक तो नहाए नाहीं जाए पाए रहन, सोचन ना मेला चला जाब, कुछ हमरे जियरा में तीहा होई है, लेकिन मेला चला जाब तो और हम हमार ना कब का बताई तुमसे हम। भाई, का बताइबो कि खाली है का वो? अरे, सारे लड़के लइके गए, कहिन चलो मेला घुमाए, मंदिर दिखाई। अब मेला में पहुँचे, सारे पैसा कुछ ना लइके गए। हाँ, प्रेम खेत सींचत रहे, प्रेम कहिन हम डीजल नहीं आए, रामचंद्र कहिन हमें दादा देबे न किहिन। हाँ, अब ऐसे सब बहाना मार दिहिन। बैठो ए, बैठो खेलावन, बैठ जाओ तू, वहाँ ईंटा धरा है, ले लो। हाँ, इतना जल्दी ना वराए, लंबी कहानी है मेला का, दुई पार्ट में अपलोड भय है। वीडियो वराए वाला रहे जब तो वही में डार दिया, देख लियो। और चैनल सब सब्सक्राइब कर लियो। अच्छा बाबा। सब्सक्राइब जानत हो ना? बेवजह.com ना? वहीं लाल लाल लिखा रहे, हाँ, सब्सक्राइब दबइबो, घंटी छपे। समय माई के यहाँ एको घंटी ना है, लेकिन वहाँ घंटी पइबो, ओका बजाए देहो। अरे, सारे चोर बसा हैं। वो घंटी बजाए देहो। वीडियो सारा देखबो फटाक से, सबसे विपत्तिया, पहले लगे विपत्तिया पहुँचे। अपन बताओ, बिरुआ हम देख लेब। आहा, फिर तू विपत्तिया में आई गयो। अब मेला के जैसे गेटे में हलि गए, हलि गए तो एक मेला में पूं पूं बजावत रहा, ये गौरखुआ दुकान लगाए रहा। अब कहिन मुन्ना का हम खरीद ली, लाओ लड़का खत्ती अपने, पहुँचते तो ये सब करे लागे यह कुल। अब खरीद लेहन, कहिन बाबा पैसा दो, छुट्टा नाहीं है, अब दीत है। पहिले तो हमार वहीं बोहनी होई गए। अब शुरू भए और थोड़े दूर गवा गए, आइसक्रीम बिकात रहा। अब वो अपने लड़का खत्ती आइसक्रीम लिए लागे, तो मने वो तो पैसा देहिन अपने पर्स से निकाल। लड़को लइ गए रहे? लड़का लइ गए रहे। अरे अब वो सब लड़का लइ गए रहे, कहिन चलो बाबा मिला है, इन्हें आज भूज लिए है, बढ़िया पुराहरे लइके गए भूजिन हम। अरे वह चाउमीन और चाट देखे हो, ऐसे ऐसे जैसे छौंकत भूजत रहे, बहुत बुरा ये सब हमें भूजिन है। और लइके गए खड़ियाए दिहिन वहीं, खोदा रहा वो, जौन बना है पोखरा। हाँ, पोखरा बना था। ऊपरा लइके गए टांग दिहिन, कहिन बाबा अब इज्जत से रहो, नाहीं तो चला जाबो, बताए देत है। भैया हम चुपाई मार के जहाँ कहिन तहाँ, सब केहन पूरा रुपया हमार खर्च होइ गए। वो लइके गए आपन लड़िका कुदाइन ओमहन, एक जने गइन हुआँ वो किहिन, घुमाइन पुमाइन सब। का बताई, मंदिरी मा गए, मंदिर देखेन तो हम्मे कुछ नीक लाग भइया, वहीं मंदिर देखेन बढ़िया मंदिर बनाए हैं। हाँ, पैसा खर्च किए हैं, गुजराती बड़ी दूर दूर से चला आवत है। हाँ, स्वामी नारायण का मंदिर बढ़िया बना है, जन्मभूमि जौन बनाए हैं वो बहुत बढ़िया बनाए हैं भइया। हाँ, अभी गए नाहीं, लेकिन सुनेन है। अरे अब ऐसा यही मेर का पत्थर ऐसा बनावटी बनाए बनाए लगाए हैं कि का बताई। हाँ, और ऐसे चारों ओर बनाए हैं रहाय खरती। हाँ, एक गाँव है जौन है जाए के टिक जाए। अरे तो बड़ा बड़ा यज्ञ और मेला हुअत है यहाँ भइया, आवत हैं वैसे तमाम मनई जौन है, तो कहाँ रहत हैं सब? वहीं में रहत हैं, चार चार मंजिला मकान बनाए हैं, सब रहत हैं वहीं महिया। हम चला गए साथे, उनसे बुढ़ियो हमरे कुछ लावे कहे रही, पैसा एक चवन्नी न बचा, कहित रहा सूप लेहे आयो, हाँ, हाथा लेहे आयो, गोहूँ के सिंचाई नहीं आवत है सींचे खरती। अब ये सब हमरे लगे पैसे न छोड़िन। अब बुढ़िया पूछत कुछ लायो नाही तू जौन है, और काव केहो तू मेला में काव गए रहो। अब हम ओसे काव कही कि मेला में ई कुल अब मिलते नाही है, आय, ये सब खतम होइ गए। अब तो वहाँ खाली चाट और केचुआ, चाउमीन, यह कुल जौन है बिकात है। जलेबी अमृति देख के हमरे मुँह से पानी आवत रहा, लेकिन तो ये लड़के जलेबी नाई खरीदिन, वह चाट चाट लिहिन और वह केचुआ वाला चाउमीन खाए लिहिन। का बताई, यही महीने सबका संतोष होइ गए। हाँ, मेला तो मेला रहिन न गए भइया। पहिले नात बात हित बंद मेला में भेंटात रहे। हाँ, और आज, ओह, ना कही कहो तो तुमसे, उमरिया में बहुत हमसे छोट हो तू खिलावन, और कहो तो बताए दी तुहें। कह दिया वह सारे जुआड़ा ले ले आवत हैं। ओह, ये हमियर धंस गए हैं, का बताई। बहुत बगद गए हैं लड़के, और जुग जमाना बहुत खराब होइ गए हैं। अरे ओका तो पूरा उ पार्क बनाए दे रहे मेला। हाँ, का बताई भइया, अब तुमसे बताई थे खिलावन, कोई से कहो ना। अब हम ये लड़कन के साथे मेला नाई जाब भइया, भगवान बचावे इनके सबसे, हम तो कचाई गएन। अब का बताई, अगले साल हम नहाही चला जाब, चाहे जौनी मेर मा। हम चला जाब, कटरस पैदरो चला जाब, गाड़ी निकाल पाइब जो तो चला जाब, न निकाल पाइब तो चला जाब। बिरजू अइहें परदेस ते चाहे नहीं है, हम नहाए चला जाब, सरजू नहाए के चला आइब, उ नीक हमें। हम गए होइत सरजू, हमार 100 रुपया महिया चला आए होइत। हाँ, का बताई, ये सब हमार 400 रुपया फुकाए देहिन। का बताई भइया। ए, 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 तू करो कुछ जुगाड़, कुछ कइ दो खिलावन, जुगाड़ कइ दो रुपया के। ए, हे खिलावन, अब तोहे कुछ जुगाड़ करो ना भइया। कहाँ से कइ दी हम? कुछ जुगाड़ नहीं बाबा, बा। यस ना कहो, हे खिलावन, अब तोहरे सहारा है बाबू। अरे छोड़ो, पैसा मिला नहीं, लड़का भेजिस ना, वो है ना।